देखा महाराज। का भैया? अब की वोट मोदी के दे लायक बा, काहे से कुल काम ओनही सब बढ़िया करत हैं, नाते ओनही जितावे के मोदी के। अच्छा, ये तू बतावा, बेवकूफी वाली बात हमेशा हमसे जिन बतियावा करत तू। कौन गलत कह दे? तोहन मोदी का दे दे हैं? मोदी, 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 दिन भर तू रटत है, हमरे सामने वही रटत है यार। हे भगवान, काउ नाई दे दे राजू, लाइट, पानी, बिजली, सम्मान निधि, किसान निधि, काउ काउ नाई कह दे हैं, पेंशन बनी के कितना जने के देखत है, ऑनलाइन सुविधा कुल कह दे हैं, अब रोड बनवाए दे हैं, लोन माफ होई गए देखत है, बिजली के बिल माफ होई गए, सड़क बन गए, बिजली पहले ना आवत रही, बिजली कायदे से आवे लाग, ऑनलाइन सुविधा होई गए, नेट फ्री होई, का लेबा भैया? और कैसन प्रधानमंत्री चाही तोहका, ई बतावा, हैं? और कैसन प्रधानमंत्री, कौन, कैसन सरकार चले के चाही? और कैसन प्रधानमंत्री लेबा? प्रधानमंत्री चाहे हमरी की नाई। तू प्रधानमंत्री बनबे? तो तू प्रधानमंत्री मान, अच्छा मान ले, चला ठीक है, एक दिन तू प्रधानमंत्री बन गया, का उखाड़ लेबा एक दिन प्रधानमंत्री? एक दिन के लिए अगर हमें प्रधानमंत्री बन जाई ना, हाँ। तो रातों रात जौन बा है, हाँ। चाइना के ऊपर, पाकिस्तान के ऊपर जौन मिसाइल छोड़ब, सब ध्वस्त हो जाएंगे। महाराज, तू मान ला कि रात उन्हें मिसाइल छोड़ दी है और अगले दिन उन्हन पलटवार कर देन, अपने ऊपर मिसाइल छोड़ देन, तब का करबे? तो मोदी देखाई। मोदी देखाई? फिर हम तो एक ही दिन के प्रधानमंत्री बना रहब ना, एकरे बाद मोदी देखाई का होत है। फिर हमार का, हम तो एक ही दिन के प्रधानमंत्री है ना, एकरे बाद अपन मोदी झेलाई। का करे बा, का देखे के बा, देखे अपन। अरे हम तो चौबीसों घंटा भी ना बना रहे ना प्रधानमंत्री। लड़ लिया चाइना पाकिस्तान मिसाइल से रात में, बापन बिहान भी देखा। बारे महाराज।